रुक जा भौजी। हाँ, अब हम कच्चा कच्चा हो यार। अरे रुक जाबू, अब पक्का कहाँ मिली? अब बनाओ, चला चली दूसरे वाले तो चली। दूसरा ना। का रे? खड़ी हो। यहाँ, ई का होत रे? यहाँ। अमरूद खाए आए रहे। और तै का करत है रे? जब ये अमरूद खाए रहे, तो हम अमरूद खाए रहे, ऐसा लगा अमरूद तो काका। अब ये कौन है बे? ए रे। हाँ, काका। यहाँ। उधर आ, देख। भाई, यही का करत है रे? ए काका, उ ना भौजी लोग के तो अमरूद खियावत रहे चढ़ के। हाँ, अमरूद खियावत रहे, हैं? हाँ, हाँ। मतलब ये सब जवन कहिए उ करबे तै? हाँ, अब कैसे तोड़ पइहें, तो कहिन कि देवर में तोड़ दा, तो हम तोड़ के करे। तो बहुत सही समय पे आ गए बच्चे। हमार गेहूं काटे के, एनहन काटत है और चल के कटवाओ, चल। अरे कक्का, अरे, अरे, सरो भैंसिया घमवे में बन्हन बाटे, हम आवत कक्का। बाद में चल। ए कक्का, हम भैंसिया दू तीन ठो। आवा, आवा सरऊ, तोहे बतावत है। और तू सब हो, बड़ा बढ़िया लागत खाए में ना। बहुत अच्छा बा। तुम खाबा? हम्मै ना आए। यहरा रे। और यहरा। चला गेहूं काटे का, दुनिया के गेहूं काट। इतने घमो में हम ते गेहूं काटब? नहीं तो मौसी बोलाई ले अपने। बोलाई ले। मौसी मत।